बहुत थका लाग। अरे बाप रे बाप, बहुत थका, बहुत लाग गा भैया। अरे मालिक, काल्हिन से बुलवावा जात है, नाहीं कहते हैं, "लाओ बिस्कुट उस्कुट दे, पानी वानी पी लिए।" ये मेरे मालिक भैया पहला बार मिला है। अरे सुबेर से खेत देखे तक ना आवा है। हाँ, मैं तो कह दिया का ठेका दे दिए। ठेका वाला ठीक है। जाए देखो का कहा था। कहा जाए देखो का कहा था। का हो, तू लोग ऐसे बैठा रहबो? का करी मालिक, पानी धानी लगता ना है कुछ। यार। मालिक, तू भुरकी लाओ, अपने खाए गयो। अरे, ऐसे बटोरियो ना तो कैसे काम चली, मौसम इतना गड़बड़ है। तब मालिक ठेका पर दे, तब भाई बटोर जाए। ठीक है, तब जाओ ठेका पर ले लो और का, जाओ बटोर डारो। जाओ तब जल्दी बटोर डारो, जाओ। ठीक है, तब चलो। तब मालिक 1500 रुपया लीन जाई। 1500 नाही, उतना ज्यादा हुई, 1000 देब, जाओ बटोर। चलो ठीक है। चलो ठीक है, चलो बटोरा जाए। चलो। मालिक, मालिक, मालिक। कौन है रे? का होइगा? पैसा दिया जाओ तब जाओ। पैसा? कस पैसा? अरे मालिक, धनवा सगरी को लिया दिया गा, पैसा हके ना दिया, उतना जल्दी भुलाई जात हो। अरे बाबा! लाओ, लाओ, पैसा लाओ मालिक। बड़ा जल्दी बटोर दिहो। अरे मालिक, ठेका काम ऐसे हुआ था। ठीक है, जाइत है मालिक, फिर काम आवे लगी तो बताओ।